बा प्यार रेल वाली से। का मोहन भाई, कहाँ यार, देखात ना बा तोहरे? अरे देखात उखात कुल बा, जात ही भाई काम से, हटा। अरे कौन जरूरी काम बा, बता दे तो ना, हमहू तोरे सथवा चल चली। उहे लइके चलब तो तू हमार काम बिगाड़ देबा। ना यार, दोस्त ना है तोहार? दोस्त तो है, लेकिन बताइब ना यार। बताइ दियो यार। अच्छा ठीक बा, बताओ तो। एक हमका रील वाली से प्यार होइ बा, तहका बता देन, केहू से बताए ओताए ना। अच्छा ठीक बा, आजकल बच के रहा, आजकल के जौन लौंडे हैं ना, वो लौंडिया बन के रील बनावत हैं। चल चल बे हट, बहुत ज्ञान चंद बन, हट हट। कहाँ हटी यार? हट जा, हट जा। कहाँ हट जाई? नहीं, हट जा। अरे कहाँ हट जाई? हट जा। कौन विचार में है? कहाँ हट जाई? हट जा यार, कहाँ ज्यादा चला जाई? नहीं, हट जा। चला हट जा। ई पिछवा का रखे बे? अरे वो गुड़ है ना, काफी दूर जाती, पानी पिए काम दे। हो गइल बा प्यार रील वाली से। नहीं भैया, पता पूछ ली का लैला का। पूछिन ले। भैया, एक ठे काम रहा तोसे। तोहार हमसे कौन काम? उ जौन लैला रीलिया बनावत ही, उनका घरा कहाँ बा? यहाँ से जाबा, दाएं मुड़ा। अच्छा। दाएं से 50 मीटर जाए के बाद फिर बाएं मुड़ा। हाँ। वहाँ से सीधा गए के बाद हाँ। आगे एक चौराहा बा। हाँ। चौराहा पे एक दारू के दुकान बा। हाँ। वहाँ से एक क्वार्टर लिहा। हाँ। क्वार्टर लेके फिर बाएं मुड़ा। हाँ। बाएं से फिर दाएं जाए, एक सड़क है। हाँ। वही लैला घरा बा का? नाही, तू वहाँ से सीधा यहाँ पहुँच जाबा, ओकरे बाद क्वार्टर हम पियब, फिर लैला का एड्रेस बताई। हाँ? जाती अपने लैला के पता खुदे हेर लेबे। जाती। अरे तू जा सजवा ले, क्यों न क्यों लैलवा के चक्कर में हमें दरुइया पियाई दे, और जोने लैलवा के चक्कर में तू परा है, वो लड़का है। यार, आजकल ओकर शुभमवा के बहुत चर्चा चलत बा। उ लड़की बन के रील बनावत है, कुल लड़कियन का पगलवाए बा। भैया, उ जौन लैला रीलिया बनावत है, उनका घरा कहाँ बाटे? भैया, उ लैला ना, उ लौंडा है, ओकर नाम सुगमवा है। झूठ बोलत है। झूठ ना बोलत सारे, तो काहे पूछे बे? अरे, काहे पूछे, पूछे तो पता खड़ा रहा।